हमका सबे का कौनो नवा बेईमान समझत हा? जनाते नाहीं नक्कास के बोरा। सुनो, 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 सभी गांव वालों, कान खोल कर सुनो, कानों में तेल डालकर, खोंथ निकाल कर सुनो। कल सुबह कोटेदार के यहाँ राशन बटे। सुनो, सुनो, सुनो। सुनो, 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 सभी गांव वालों, ध्यान से सुनो। कल सुबेरे 9 बजे से दोपहरे 1 बजे तक राशन बटे। जे परसों आए, ओका राशन ना मिले। देखात नहीं है, कहाँ गवा? अनमोलवा रे! अनमोलवा! का भवा? कहाँ घूमत आहा तै? राशन मिलता है, लाभ नहीं है का तोका? राशन मिलता है? और का? हमारे बुखार है, आज ना जाओ। जा ला और बिहान बंद हो जाए। बंद हो जाए? हाँ। अच्छा ठीक है, जाते हैं। जोखन? कुछ कहा का? नाही, फालतू उसे कहते हैं। हमार कहे का मतलब ये है, हाँ। जब बतावा है सबका कि 9 बजे से राशन बटे, हाँ। कवन टाइम है? देखी तो बताई। देख ले। 11 बज गया, लेकिन अबे हियाँ एक मनई ना देखानेन। तो कैसे कीन जाए? अब काल कहीं हम रसने नहीं पाए। हम तो कहा कि इहू महीनवा गबन कइ देता तो बढ़िया रहा। अब होए उहै। हैं? अब होए उहै। अच्छा, ना, ये टाइम से का करबे? अब 1 बजे हम बंद कर दे, तोका बताए ही। हाँ, वो तो डुग्गियों में कहवाए रहा का। देख लेते 10 मिनट और। देख ले 10 मिनट, और नहीं तो एका सब बटोर बटार धरा, पानी चढ़त बा, हो जाए दिक्कत। का करब? का चली अब यहाँ चार जनी मीटिंग बना के देखत हा? हाँ, देखो। पिछवा देखा तनी के। हाँ, देखो, अरे, हे, हो, आवत नहीं, आवत, आवत जा, आवत जा, आवत जा, समय बा, आवत जा, आवत जा। रोटी पानी करत है? हाँ, हाँ। देखत हा जोखन? हाँ, बेचन। जैसे दुरदुरिया चबा जात हो सब जनी। एक बात बताई, कोटेदार बेचन, मेहरारू हैं वे, वो इकट्ठा होके न जइहें, त का भाई अलग-अलग जइहें? हाँ, ऐसे लागा कि लड़ाई में जाए के है ना। अरे, भले नहीं लड़ाई में, बेचारी ना अपन बोलत हम बतलात। कहा तो चार जनी साथे आई। हाँ। आ एक एक जनी आए होती, दे दे, बहिया दी, तो हम खाली न हो जाई। अरे, अब का यहाँ बेचारे न तब कैसे लौटौबे, जेका आटे बाटे दिया नहीं, तो देखा जाए आगे। ठीक है। हैं? हाँ, अब का हम करबे दुनिया बवाल। ठीक न रहे? हैं? ठीक है। ठीक है, बुलावा अपन औंठा फौंठा लगवा के हमें लगे भेजा, हम ताड़ा ताड़ तौली। अब का लखत जात बाटू, राशन कार्ड लाइके जमा करा हियाँ। निकली यहाँ दोपहरे कहीं सब जनी निकल ना पाबू। नहीं, सबे जा हुआँ लाइन में लागा, राशन कार्ड लावा फटाफट जमा करा हियाँ। अबे नहाए खाए हमहू नहीं। खाए पाए इनके सबके मारा ताऊ। जे जैसे रहो उसे लाइन में लागा फटाफट। हाँ। हाँ। ओका अबे अलग से कहा के परे हियाँ आवे बरे। राशन कार्ड लावा। राशन कार्ड नाय ना, प्रधान भेजे हमका राशन दे। इहे कह के त मारत यहाँ सब दिन। हम कहा थे प्रधान के खदानवा से आवत बा राशनवा ई। चाहे जहाँ से आवे, दे दे राशन। जा खड़ी हुआ भाई, बतलाई देता उसी। लमका आवा, लमका। ई बतावा, तोहार औंठा काहे नहीं लाग? अब काहे बताई, रेखवा कामे ना करत रहन। का हियाँ काम करे का? यही बारे एक दिन पहले भेजवा देती, औंठा लाग जावा करे तो आज तब औंठा ना लगवाबू, हियाँ आई दोपहर में औंठा लगवाई, राशन बांटी। आ ई बतावा कोटेदार, काहे हमार रसनवा काट लेथा, 5 किलो हरदा बेटवा भेजी थी तो? राशन केउ कटत ना, फालतू बात जिन करू। और मेहरारू का मोहे लागित ना ढेर के। हमहू मनसेधू क मोहे ना लागित, लेकिन आज हम कहे खुद हम चल के जाबे राशन ले। हमार बेटवा आवत, हमार 4 यूनिट है, तू 3 यूनिट राशन देत है। 3 यूनिट देत है, अब हुआं से मालगाड़ी से आवत है, ट्रक से आवत है, ट्रैक्टर से हमरे हियाँ आवत है, 4-6 किलो एक बोरा में कम होइ जाए तो का ओका अपने हम घरे से पैदा करब? तू सब ऐसे कहत है, तू सब बेच खा लेत है, हम जानी थी। हमका अबकी जौना 4 किलो, चार जने के पूरा यूनिट का राशन चाही, और गोहूँ लेबो ना करब, चाउर लेब। चाउर जौन आया है, उहे देब, देख ले, अबे गोहूँ के बोरी खुली बा हियाँ, अब वो अबकी गोहूँ आया है, अगली दाएँ चाउर मिले। हमरे चाउर ना खाए का, गोहूँ लेके का करब? ओकर जिम्मेदार हम ना अही, ओकर जिम्मेदार गवर्नमेंट है, जौन दे उहे मिले। और अबकी हमका पूरा यूनिट का राशन चाही। हम देत ही, पहले औंठा लगावा। औंठा लगावा। मशीनिया का होई गया? चार्ज ना रही। जनाते ना है कस के बोरा। हमार हथवा जिन तोरा, हम लगाए देब। हथवा ना तोरत ही, पछिया से स्याही झुराई के बा। चला, राशन भरावा। जोखन, जोखन, जोखन। कुछ कहा का? नाही, फालतू चिल्लात ही। राशन तौला का करे आए है हियाँ? अब लखत लखत औंहइ न लागे, अब का करी? हाँ, तोहरो गलती ना, बहुत देर इंतजार करे पड़ी है ना। बिगड़त रहा था। सुना? हाँ। एमू सुना। हाँ। 4 यूनिट इनके बा। हाँ। एक ही काटत है, इनके गदेला बा, उ खात ना है। तू घबरा जिन, बटखरवा बदल के दे देब हम। बस, अपने हिसाब से करे क्या, बस। और ज्यादा हमें कुछ करे के ना है ना। तौला भना, भन तौला। सोचे रहे कि चाउर लेबे तो गोहूँ दे, आ एमे केतना माटी मिले के देत है का? बच्ची, हम घरे में नाहीं बनवत है, जौन गवर्नमेंट भेजत है उहे देब का, हम अपने घरे देबे कि हम माटी मिले के आया है? हैं? एका हमसे जिन बोला। हमार जोखई ना आवा, हमार जोखई काम आवा, नहीं बेचई सता, बेचई कोटेदार अपन समझें। लावा दे तो सब जन, तो सब जन से लड़ ना पाए। है ले। डाड़िया उठाया नहीं। अरे उठावत है, का बोलो, का भाई तू बहुत डाड़ी मारत है। कहाँ डाड़ी मारत है, फालतू ना बोला, ले, एक बार उतार के दे दे, तो हल्का है कि चले। और का करो? ते राजू उठाए ना, अरे, झोंक देहन बोरिया। अरे ले, इतना तो उठाए ही, अब ऐसे ज्यादा कितना उठाए ले? तू हमेशा डाड़ी मारत रहत है, ऐसे, ऐसे नहीं, तो सब जने मेहरारू संतुष्ट नहीं रहती, कब मोदी सरकार इतना इनका आराम दे दे, इनके नाम राशन कार्ड बनवा मोदी सरकार दे दे हैं, तो सब कहीं चौरन से देख के आवत तब हैं। पकाती नहीं है, नहीं, पहले के जमाना होते तो तोका भैया एक दिन उसरी रह। डाड़ी मारी है, हर दाएं डाड़ी मारी। डाड़ी नहीं मारत है, बटखरा यार छटक जात है, ओका का करिए, तो राजू के पला रच ले और चढ़ा रहा, चला ठीक है, कि हम समझ ले। डाड़ी और दे आवे। हाँ, हाँ, जानत है, चारे ही तो कहत रहे। हाँ, तब तीन दे, हाँ। हाँ, तो तीन दे, तो खेल ले। काहे कि गुहार, अब झगड़ा हो तो हम भुला गया। तो जानत ही है। हाँ। हाँ, ले, चला, ठीक है, तो हो गया। वो तो देखत हा, कहाँ सबका करामात। हाँ, देखत हा, हमारे और फालतू है, जिन ले जा, जौन हुआँ छीटत बोवत जात है। तू सब का करत हा, का नहीं? बोरिया ले ले आवत जात है, जिन्हें जाने कोटेदार नहीं बोरिया पकड़ा दे। जल्दी जल्दी बोलाए रहा, 3 घंटा तो देखत हा समय नहीं ने। आप जौन करत हा उहे करा बस। हाँ। उलंका आवा, उलंका। लपेटे वाला काम है, गड़बड़े रहा। हरदम लपेटे रहा। तो आज 6 यूनिट रहा, ओमा से एक कट गया है ना, काहे बरे? अरे कोटेदार, अब बहुत हमार कलईबाजी होती है। तोरे बूढ़ा के नाव रहन, मर गई का होए? हाँ, बूढ़ा तो हमरे माई के। हाँ, वो है, हमें कटा बतावत बा ना 1 यूनिट। अच्छा। औंठा तोहरो नहीं लाग बा। हाँ, सबे के भेजे कौनो मतलब ना आया है एक दिन पहले। मतलब का रहे, जब पठौबो करत तो घासी में चली गए यहाँ, तो कहते धान में चली गए यहाँ, तो होए का हो? हिम लगावा कुल अंदर। जा राशन भरावा, राशन कार्ड आपे ले जा। आइयो। दे लाए। कम का कीन जाए, देखा, जानती है, सब समय सुकाल बदल गया है। अब जहाँ से भरा जाए, हुआँ झरे, जहाँ से लादा जाए, हुआँ झरे, फिर हुआँ झरे। तो अब झरत झुरत आवत एक बोरा में है 4 किलो, मतलब जाना वो हो ही जात है। अरे, ई कोटेदार तो बहुत रद्दी है। अब रद्दी का, एका सारे कहाँ? गाड़ी ना उठा दिया, हल्दी हल्दी झोंक देता है। उठावत किलो है। उतार के काले धइले है। कहाँ किलो उतार धरे है, उही में का अधवा तो बाटे, और नहीं तो 2 किलो न हो तब हम एका कौन किलो बाटे? एका तौलाए यही बराबर में बा उ सब। और ले तोहरे। बराबर ना, ना, नाप के देखाओ पहले, हमारा राशन ढेर कम। ना, ना, चिल्ला जी, 1 मिनट बात सुन ले, बस चिल्ला ना करा भाई, कौन तो का कही। ले आपकी देखा, हम दोनों तौल देत है धई के, या तो आज पूरा हो गया। हाँ। आधा अढ़ाई देत है, अरे, आधा अढ़ाई देत है। हाँ ना, एक मुट्ठी और ले ले बस। और का, या देखा तोहरे में इतना गेहूं और ज्यादा चढ़ाई तो तौले है। देखा, अब एक दानी और दे, ना दे, हाँ, दे, चलो, दे, दानी। हाँ। या, हाँ, ले। 40 किलो है क्या? अरे, एकदम के देखा, 4 किलो के बाद सोझे धरे, हम कौनो कढ़ाई का है, कौनो बेईमान है हम सब। हाँ, हाँ। सबको समझाए बुझाए देत ही, कौनो हुआँ दिक्कत नहीं है। अलबला आवा। हलबला, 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 ये लाल कार्ड। कहा तो 35 किलो फिक्स बा। हाँ। ये आए अबकी खूब मजा करे यहाँ। हाँ। अगली दांत पैसा लागे, ठीक है? फ्री मिलत रहा। फ्री मिलत रहा, लेकिन मोदी अबकी धान ज्यादा ना लगाए, ना धान लगाए ना गेहूं। यही बरे तब की चौरा नहीं भेजन। यही बरे ना भेजे, अगली दांत पैसा लागे। ला जा भरावा पे भाई। और समझ ले, हूँ मैं। हाँ, वो तो समझत है। हाँ। कैसे है इनके? हमार 35 किलो है। अच्छा, अच्छा, इनके 35 आए, समझ के आप वही हिसाब से आए। हाँ, हाँ, ओकर जान सही। आधी माटी पूरी देत है। अरे, आधी माटी देख लिया, सब कहा कि कम देत हैं, देखा। देखा तो ई का बा, पलरा दबा आए, पलरा जब ज्यादा गेहूं रहे, पलरा दबा ना रहे। हाँ, ऐसे, ऐसे कितना कलर जब कइ ले जात है। आए नहीं, जब गेहुआ ज्यादा रहे, तबे हाँ, पलरवा। ले जाई, जो कि कितना कम के रहे। कुछ न कम होए, जा ले जा, जौने बेईमान कांटा तौले खोज, तौल लिहू, कौनो हमका दिक्कत नहीं है। हाँ, ये देखा ही बरे थोड़ के गेहुआ चढ़ा दी, फिर जौन कम ज्यादा होए, ओका अपन हम देख ली। अब की देखा है, हम इतना पूर कर देते हैं, ठीक है? अरे भाई, एका सारे के बहिया देते, तबे नीचे रहा है। हमारो उबिया गया है, जो जानती है, तो विश्वास न मानबू, तो हम भले जोखत ही, लेकिन जानतू, हमहू कमाई देत रसनवा, उतना कमाई देत है। ये नरियन चाहे जौन पाई जी रसनवा, उतने अब राशन कार्ड हो, तो उतने है हमारे, तो हैं, यही बरे जौन ये तो कार्तिक वाले हैं, लाल बनवाए थे यार। हाँ। हैं, हम सभी स्टिल परेशान है बेहुई में। चला अब, हाँ, 3 दिन, 3 दिन का। 2 दिन। 2 दिन। हाँ। अब ये का हटवाएंगे पड़े। हटावे पड़े, कहीं फायदे में जाती है, चला इतना गोहूँ यहाँ रहा है, जो कहीं कौनो दिक्कत नहीं हो। ओकर समझ अब ये कल ये जो कि कम कम 2-3 किलो चाउर कम। नहीं, एमा कुछ मत, आपकी थोड़ा गड़बड़ा आई है। एक तो साला, हाँ, बार बार ही पलरवे, साला खसक गया। अब तीन होइ गए, पाँच और दे दे, बस 35 ना होइ जाए। हाँ। हाँ, ठीक। हाँ, ना, ढेर ज्यादा कर दिया। हाँ, जा। आओ, झगड़ा लगाए जिन का, या फ्री गया। तो कौन झगड़ा है? हाँ, नहीं, फ्री का, आओ, वो बाप की अगली दांत बताए, यहाँ पैसा लागे। फिर कह रहा जाओ। जोखन? हाँ। ई कौन तरीका है? ई बतावा, ई पलरवा में जौन भर के गेहूं तौलत हा, हाँ। ई हमरे घरे में से आवत बाटे? हमरे घरे से नहीं आवत है। हम कहत ही, हिम्मत धरे, जितना हम बतावत ही, बचावत ही, उतना तो घुसेर देता है हमरे। यह समझ नहीं पावत है। हाँ। ले, उ देखावटी में धरा बा। और ये हथवा तनिक उठाए, हथवा दबाई तो हाथ से लहाई जाई, तो हमें दिक्कत ना हो। एका जान ले, अगर बाद में राशन खतम भा ना, तो संझक तोहरन के हम घुसेरब। नहीं, पहले हमार बात सुन ले। एका जाने रहा, अगर 50 ग्राम एह पर धरे अही, तो 150 ग्राम होमा से आवे के बाई है, जान। अब अपने हिसाब से कइ ला, उतना समझदार है। ओहमा तनिको दिक्कत न हो। हाँ, तो ठीक है। और शिकायती के नहीं, खुशी मने सब लेते हूँ, वही बात नहीं ना। अब की ज्यादा केउ झंझट यहाँ नहीं। कुदंका आवा, कुदंका। तोहार तो हमर नाम ही नहीं ना, जब प्रधान भेजे यहाँ तोहका तो। देखा, अब की बार तो दइ देत ही, प्रधान क मान सम्मान रखित है, लेकिन अगली दाईं से अगर तोहका राशन लेक होए, तो प्रधान के घरे चली जाऊ, उन्हीं खियाँ से राशन ले लेहू। हम राशन ओसन दे न पाऊ, वो तो जैसे लागत है रिश्तेदारी भेज देते हैं, हमरे खियाँ खदान हो चौरे गेहूं का। आए, जा भरा लिया। 5 किलो धान का बस। वाह। वाह। आठ। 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 आठ में चार घटावा, एक, एक हमार सुतार दे। जा, होई, भाई, अब एक सब बटोर लेत ही, अब के वही है, वही है ना, बहुत परेशान कइ देत ही। देखत हा? हाँ। जोखन? हाँ, का बात है? 1 बज के 15 मिनट हो। ओहो। 1:15। तो? 15 मिनट ज्यादा बाटे ही राशन। हाँ। अब के वाद देख नाई बा। हाँ, सही बात है। अब की बचाए ढेर हा। हाँ, बचाए तो हइये है। ई जो राशन है, हाँ। तोहरे बूढ़ा के बार बनता है ना, सुने है। हमरे बूढ़ा कितना दिन मरे होई कि उनके बार कैसे बने? अच्छा। टपक परे नहीं गिने। ई बतावा। हाँ, कोटेदार। ई कोटा या तोहरे खाला घर नवा कि जब तोहार मन कहे तब चलाऊ गया। मतलब? कौनो समय आए, पूछे ना अपने घर में कै बजे टाइम दीना है। अरे तो बाबू हमरे पानी लगाए चला गए रहन खेते, खेते से आएन तो हमका बताएन तो हम आवत ही दौड़ के। ई ढेर के हमका गणित ना बताओ कर, समझे? आज से कोटेदारी ना संभारी। अब तू जाए दाएं आवत है ना, तू ही झिक झिक करत है, का जान ले। तू राशन देबे कि ना देबे, ये बताओ बस। राशन तो हम देब, लेकिन यह तरीका से ना देब, जे तौने तरीका तू मांगत है। राशन तो तू देबे दौड़ के, हमार जिला पंचायत से पहचान ही है, तोहार हम कोटादार न, तोहार कोटा ना बंद करवा दी तो बताया। यही चीजिए से हम डराइत है, ना तो तोहार राशन कार्ड तो हम छीन भरे में कटवा दी। और सुन ले कोटेदार, इनका अपने जोखाई के समझा ले, ये बीड़ी पी पी गेहूं फूंकत हैं। हमार अम्मा हमरे कहत रही कि गेहूं बिड़ियाहिन बिड़ियाहिन आवत रहत है। एक बात सुन ले भैया, जा अपने अम्मा से बताए दे, ओही में फूंकी थे तो उन्हीं के फायदा होए, हमार ओमा कौनो फायदा ना, हमार धुआं फ्री के चला जात बा। कौन फायदा हमार? काहे नहीं फायदा? जब इधर रहबे, ओमा घुन न लगी। तब बेकत है, अब 4 दिन में खाए कुल जाइत है। अरे आजू केस खात जात है। हमसे बहस न करे, कह दे कोटेदार। कौन बहस करता है? बहस तू करता, के करता है? अरे कोटेदार, इनका कह दे ज्यादा टिपी टिपी न करे, नहीं तो एक फोन लगाओ जिला पंचायत के लगे, तुरंत तोहार कोटा उठ जाए। तोहका एक बात बता दी, बार बार हमका उनके धमकी जिन द्या। अब की कोटा हम अपने पट्टीदार के लिखवा देब। अच्छा, तू जोन करे आया है, राशन ले जाया है और राशन ले जा, समझा कि नहीं? एक तो 2 किलो राशन ऐसे चापत है। अरे यार, मूड़ जिन पिरवावा भाई, 1:30 बज जाइए, कब खाब? ले जा भरा। ले खोल लिया, नहीं ले जा, हम भरा पाइए तो अब कब फैलावा? बतावा ता। एक तो बेच के आया है, दूसरे मार गुहार कर दे यार। पूरा 35 किलो चाही। रह जाता है यार, ध्यान भटका देते हैं। फिर आइए फिर। औंठा ना लागा तो है। तेल जिन लगावा, बोरा ही में। आराम से, आराम से। ये झुराई गया भाई, जना है ना। जना है ना, ना। यही गोल टाइम लगावा। लगाओ जिला पंचायत के लगे फोन। आवा नहीं, हम फिर बीड़ी फूंके लागत। जोखन, मुँह सुना। का बेचन? एक एक गांड ये काटे ना, हाँ। कि जान न पावे। हाँ। बहुत टिबिर टिबिर करता है। नहीं, एक बात यह सोच ले, हाँ। हाँ। वो है पढ़ा लिखा। कहूँ अगर मान ला फोन कर देस तो? हम कहत है कैसे कह दी? ए, मोबाइल से कह दी और कैसे कह दी? पदरवा एकदम उन्हन तौले बस। तू घबरा जिन, रहे भारा दिखाए, लेकिन कमाई रहे उ। समझा करा। तौलउ ब्या। तालाब तो है का? कहिया चाट डावा आई? बेर पियउबो करत है, और आए के दुनिया भर गर्मियात है, हैं? और का मुर्गोन की नाहीं निहुरा? फैलावा तब डाई कि निहुरे रहबे आई के। हमका ये बताओ, उ कै किलो आ? कौन? ई ईंटवा। एका चिन्हत हा? एका चिन्हत है, ईंटवा बतावा, ईंटवा। ई जब भीज जात तो 1.5 किलो होइ जात। नहीं तो? 1 किलो रहा। अबहीं का हुआ है? अबहीं भीज है तो इनके से ज्यादा मिले, हमका थोड़ो, हमें कौनो फायदा होती है। अच्छा, 1.5 किलो है। हाँ, तब 2.5 किलो नहीं होई गया सब। तो भाई कोटेदार से कह के ले ले किलो, चापलूसी ना करा। देखा ये साहब, जानते हैं फायदा उतना होत है ये नहीं। हाँ। गिन चुन के राशन आवत बा, गिन चुन के मनई यहाँ सब। तो हमरे गाँड़ कटबे? अरे यार, कहाँ गाँड़ काटत है, इतनी देर से निहुरा, तोरे मुँह में हम लखबो नहीं बे यार, कैसे बात करा करा जी? अरे यार, बुढ़ापा में थोड़ा हिसाब से बात करा करा थोड़ा। चला, भरा। हाँ। अब पूरा 30 मिले के चाहिए, 35। 35? हाँ। अरे यार, 1 आध किलो छोड़ दे यार। सरकार दे दिया है तो का हम छोड़ो? अरे, फ्री पावत है, कुछ छोड़ नहीं सकता यार, कोटेदारों को 10-5 किलो बाढ़ जाए। सवेरे तेल ले नहीं आ रहे, वो छूट है। बस। अबहीं ना छोड़ब, नहीं तो लगा दे जिला पंचायत लगे फोन। कोटा होइ जाए बंद, हम जानित ना है। तो आज सबके धमकी है, निपोरा हमका नहीं निकला, हमरे लुआठे से बंद होइ जाए। बंद करवा दे, हम अपने नहीं, कोटेदार से बतला ले। हम बतला ले, जोखई जोख के चला जाइए, चाहे बंद होइ जाए, चाहे सार चालू रहे। समझे कि ना है? हमका जिन भाई खड़ा हो, खड़ा। हाँ, ले। पूरा 35 ना मिला का? 35 मिले यार, काहे तू चिंता करता है? भर भर पलरा देब, ले, ले आ। है ठीक ठाक? हाँ, ठीक है। हाँ, ओमा जो कम होत बताया हमका, हमका सब एक कौनो नवा बेईमान समझत हा? नवा बेईमान? हाँ, मतलब तू समझत ना है, अब लड़किया है, अबे ना जान पउबे। हाँ, मतलब ले। बेईमानी कर सका? नहीं यार, ये पहले, यही बरस बताया है कि हम कौनो नवा बेईमान न हो, तबे तोसे बताओ, तैने इसका बताओ, हमका कौन दिक्कत रही थोड़ा, तो सो हम चुप मारे रही। हाँ, ले। अब होई कि चार अढ़ाई 10। हाँ? चार अढ़ाई 10। पता नहीं, डाला। अच्छा, चल। जानता बेटवा? हाँ। हमरे तौले कभो घटत नाही, आज तक शिकायत पूरे गांव में नहीं, कोटेदारे के आवत, हमारे नहीं आवत। तो हाँ का होए? हम कौन नवा बेईमान है जौन हमका आवे? हम सब तो ऐसे नहीं। रह गया ले। ले। बेच बेच ये दी तल्ला बनवाए है दोनों जने। अरे यार, वो नहीं बनाबा, हमका जिन कहा बेटवा, बेटवा राजू, तोहरी ना हम रसनवा कम पाइत है। समझा करा बात। तीन तू ले जात है का? अरे यार, हमारे हिम घरे बा, हमका तौले नहीं के यहाँ, तबे तो हम तौल के अपन काम खतम कर दी। तोहार गलती ना रहा। हम गलतियाँ करबो करी, हम अपन बताइत नहीं कैसे। का करत है? अरे ये तू कहे माहे समझ ले, तो इसे समझा। ज्यादा खोल के बेटवा जिन बात करा, लाओ तोहका दे, तू जा। अच्छा हाँ, ये कितना हो गया देखा, चार अढ़ाई 10। चार अढ़ाई 10, चार अढ़ाई 10, 20 और 14 दूनी 7, तो ये हो गया 27 किलो। अबे तोहका दो काट देते, अब के दो काट देते। दो, हमार 35 पूरा चाहिए। चला ठीक है, देते भाई, ना मानबे दे देते हैं, हमका कोनो लाभ नहीं, नहीं लाभ होए तो नहीं होए, आए, हम तो देखा कि बातें खत्म आए, ले, दे देते हैं भाई, तो पूरे लेबे तो तोहका पूरे देते हैं, और तो कटवैया रहे हम तोहरे में, लेकिन तू है झगड़ैलू आदमी, कहूँ भाई फोन निपोरा घुमा देबे तो हमहू निपुर जाब, नहीं जइहें, हम तो गोहूँ साथे घुनो पीसे जाए यार। हाँ, देखत है ना, देखत है? ए भैया। हाँ। देखत है कटवा? हाँ, हाँ, सही कटवा है। देख लिया? सही है, सही है। ना? हाँ, हाँ। ओमा कम तो नहीं ना? हाँ, हाँ, हाँ। चलो ठीक है। अब तोहार ई पूरा हो गया, जा। हैं? पूरा हो गया? हाँ, पूरा हो गया। हाँ, तो समझ में ना आया। देखा, पुरान गिनती आउ तू ना समझ में आए, जैसा भैया ले जा, हैं? क्या घबरा जिन, का कम राशन नहीं। ओ, अब का करिए का? करबे का, बटोर के भरा लखा था, संझा हो जाए का ही? हाँ, है, बटोर। पहले और जल्दी भागा ना भाई, का जने फिर टपक पड़ी है, तो ही। आउ जाइए, पानी आवत है। ले चला, मौसम है खराब। हाँ। कोनो दिक्कत नहीं है। बस, चला। और ये उन्हाई दे, और सुना। हाँ। ये जो रसनवा तोहरे उनके बूढ़ा के चाचा के रहे ना, हाँ, हाँ। आ गए दुहा ले रुआ, इस बात में भुलाइए। हाँ। एक लगिए उनके सब काम में लगा दे, हाँ। चलो ठीक है। हाँ, परवो परे में। हाँ, हाँ, कोनो दिक्कत नहीं हो बहुत फायदा कराया है एकदम, हम तोका दाने कह दिए। अरे, वो तो है ही है, वो तो हमारा तो है, चलत रहे। हाँ, अच्छा, चलो ठीक है। हाँ। एक आप लदवा ले आया। ठीक है, लदवा ले ताला मार दिया शाम तक। ठीक है, कोनो बात नहीं। यार, ई कौन तौलाई तौलिस ककवा सारा, जाही जब तौलत हमरे समझ में ना आवत यार, का बताई थे। 4, 2.5, 10, 4, 2.5, 10। साले से इतना लड़ित है, लेकिन साली हर बार काटक गांड काट लेत है। फंसाए होए पक्का है, कहाँ तौलबे करब। चला होए जौन होए।